का रे सोनमा, एक ठे सारे रिक्शा कइले होते, अस्तई घरे पहुँचत पहुँचत हमार हालत खराब होइ जाई। अरे बाबू, घरे पहुँच ही है। अब तू डॉक्टर साहब जो ऑपरेशनवा कर रहे हैं, कहें चाचा के पैदल लिया जाया, गाड़ी उड़ी से मत लिया जाया, नहीं तो रस्ते में हचका लागी, ऑपरेशन भय बा, टाँका टूट जाई, खून निकले लागी, तब तो पैदल लिया के आवत है। चल सारे, ठीक है। अब आराम से तू घरे में बैठा, अब हम आवत है। अच्छा ठीक है, गिलास पानी पियाए देते। अबहिन बाबू ताजा ऑपरेशन भयल, डॉक्टर साहब कहेन 2 घंटा तक चाचा कुछ मत द्या। अब्बे आवत ही गउँवा में से तोहन पानी देत ही। तनी जल्दी ये आए। हाँ ठीक है, कुर्सी आराम से बैठा। ए जुगनू चाचा, जुगनू चाचा, ए चाचा। का रे भैया? कहो मर्दवा, हमार बाबू ऑपरेशन कराए घरे आइहन, केहू जनी देखे काहे ना आया? का रे भैया, तैं एक्को दाईं बताए है बाबू का ऑपरेशन करावे जात है? मर्दवा, ई चिल्लाए चिल्लाए चली, हम ढिंढोरा पीटी के अपने बाबू का ऑपरेशन करवाए, चला जा गाँव भर देखे। चल ठीक बा, तैं घरे पहुँच, तोसे पहिले हम तोरे घरे पहुँच जाब। मेलू भाई ऑपरेशन कराए, देखे जरूर आइब हम। ठीक हो, अच्छा आवा जल्दी। ठीक बा। का हो झिन्नू चाचा? का रे भैया? तोहे मड़ई छाइब इतना जरूरी, हम अपने बाप के ऑपरेशन कराए ही, देखे ना आ पावत रहा है। तोरे बाप का ऑपरेशन भयल है, तू का गउँवा में डंका पीट के बताए है हमरे बाप का ऑपरेशन भयल, जौन चला आई हुए देखे? को मर्दवा, इतना ही खुशी की बात है, चलिए हम ढिंढोरा पीट गाँव भर चिल्लाई कि हम अपने बाप के ऑपरेशन कराई, अब जा देखे। अरे सारे बकचोद है का, जब जानब तब आई, कैसे चला आई? अब तो जान ही, अब तो देखे आ सकेला। हाँ चल, अब आवत है ने। तुरंते आवा देखे। तुरंते आवत। मर्दवा लोगन देखे ना आवत है तोहन लोगन। का मेलू भैया, तबीयत कैसे बाटे? तबीयत अब ठीक हो भैया। ऑपरेशन करावे चलल गया, गाँव का आदमी रहे, एको बार बताए होता, हॉस्पिटल देखे चला लायल होई। अरे भैया, बहुत खुशी की बात थोड़ो रहा, गउँवा भर चिल्ला चिल्ला सब है बताई। हमरे लड़कवा लई ऑपरेशन कराए दे, सब आराम बा भैया। केथा का ऑपरेशनवा कराया है? रहा है कुछ अंदर दिक्कत रहा है, अब ठीक होई बा। का मेलू भैया, का हाल चाल बा? ठीक बा भैया, जब से ऑपरेशनवा बा तब से अब आराम बा। तो ऑपरेशनवा करावे गया, हमहू लोग के बताए देवे के चाहत रहा, हमहू लोग गउँवे घरे के भाईचारा है तोहार ने। दिक्कत बढ़ गया रहा है भैया, हमरे सोनुआ लई ऑपरेशन कराए दे, सब आराम बा भैया, घबरा जिन जा। केथा का ऑपरेशनवा कराया है? रहा है कुछ दिक्कत, कराए ले ऑपरेशनवा। अरे बताए दे। अरे बताए का दे, ठीक ठाक है, अब चिंता मत करत जा। अरे मर्दवा, गाँव के मनई बता दे ना केथा का ऑपरेशन कराए है। अरे सारे काव बताई, हाइड्रोसील का ऑपरेशन कराए ही भैया। सारा उ लोग केथा कराए है, केथा कराए है, देखे आए हैं कि यहाँ है, कबित बोले। अरे मर्दवा, चिल्लात का है? तो आज बेटउए सरवा कहा तो अपने बाबू का ऑपरेशन कराए तो दिन देखे ना आया। चला हो। जा मर्दवा। मर्दवा देखे हैं, उल्टा सीधा का बोलत है? बकचोद है का सारे, जब बतावत है भाई कौनो दिक्कत हो, कवन दिक्कत हो, कवन दिक्कत हो? बताइ दे ना हमरे हाइड्रोसील बाबा।